अरे, सरवा कब से सोवत है, नींद ही नहीं आवत, दुपहर होइ गई जवन बा। साला खाना ही नहीं पचत है, जना समोसा बनवत है, सपना देखा। राम, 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 राम। माई रे। हाँ। बैठ। कहत है हमरे नींदइ नहीं आवत है सरवा, हम कब के खाई कोलरा है, अलर बलर होता, हमार नींदइ नहीं आवता। कहत है कुछ करा ना, अब वहाँ रहे तो दुकान पर रहा, दुकान बंद होइ गई, तो कुछ काम धंधा दूसर फैलावा करे। हाँ, तबे उहइ माई ने रोज काम करत रहे सबेरे से संझा तक, अब तब कहा रही कि संझा पचत रहा, अब सबेरे खाई लिहे है तब पचतइ नहीं बा, मन जना लगा बा दुकान पे। कुछ काम करी, का काम करी, कुछ समझ में नहीं आवता। कुछ करा न, रोजगार करा कुछ। का करी? अरे, ई सेनुर टिकुली बेचा, मनई डोल डोल बेचत हैं। हाँ। नहीं त गाय भैंस बेचा। हाँ। ओके लई आवा त आपन उही में चार पैसा निकले। और दूसर बताओ, ई कम समझ में आवता। और का, बोकरी सोकरी बेचा, बोकरी सोकरी कम समझ में आवता। कुल समझ में आए, जब कुछ करबे तब समझ में का आए। और का करी? सेनुर टुकली बेसाती वाला सामान कम समझ में आवता। तब इहे कहत है बेचे। सब्जी उब्जी वाला भी कम समझ में आवता। और अब इही में करबे तब इही में आए, सब समझ में आए। जब चार पैसा निसरे लागे तो सब समझ तब का करी और? और का बताई तोहके, का करबे, अब दिन नाही बीतत है। अब दुकान चार मनई आवत रहेन, कबाड़ी सबाड़ी वाला बेचल ले ले। कबाड़ी वाला? हाँ। हाँ, ई वाला काम ठीक रहे का, दुआरे दुआरे जाई भंगार में, उ सस्ता मिलबो करत है। हाँ, एक ना? ले ले ठेलिया से लिया। चल माई जी, चल ई काम सही बताए। हाँ, एक ही ठेलिया ले ले, हाँ। एक ही ठेलिया ले ले भाड़े पे, ओकरे बाद 50 रुपया भाड़ा लगे, ओकरे बाद पूरा गाँव गाँव घूम घूम सबके। हाँ। आजे से शुरू करी। हाँ, शुरू करा न। हाँ, आज गाँव में पहिले अपने गाँव में। हाँ। हाँ? हाँ। टोपी ओपी लगाई ले बढ़िया से, और अपने गाँव में आज शुरू करी। आज साल के पहिला दिन हवे, 1 जनवरी या। हाँ। का? चली ना? का हो, जब ठेलिया ले ले। होई गई तो कुछ करबा। ठेलिया कहाँ मिले भाड़े पे? बहुत भाड़े पे मिले ठेलिया, बहुत मिले। कहूँ नहीं मिला तो चली पहिले अगली पड़ोसे किन्ने किया बा, यहीं ले ले, किन्ने से उधार मांग ले। ले ले, हाँ? ठीक है, ले ले। किन्ने के माई बचल थई, वही से काकी काकी कही के मांग के लेबा, आज काम चलाई, तब से काल जा भड़िया से ले जाओ भाई। हाँ। ठेलिया, हाँ? हाँ, हो, ले तो माई, तबे तो हमरे साला नींदे नहीं आवत, का करी? दिनवा न बीते न। हाँ, दिन नहीं बीतता, कुछ करे के पड़े। कुछ करे के पड़े, तबे दिन बीते। हाँ। ओलरे फिर दिन बीते। नहीं, नहीं, अब जाई तब कबाड़ीन वाला काम करी। चला। ना? करा। चला, ठीक बा, जाई 2-3 हजार लिहे जाई तो हो जाए तने में ना। हाँ, हाँ। चल, ठीक बा, आशीर्वाद देते जाई, आज कबाड़ीन वाला काम करी। चल, ठीक बा। ए, कबाड़ी वाला भैया, कबाड़ी वाला, डब्बा, पितरी, लोहा, टीना, भंगार में कुछ होई त कबाड़ी वाला, का हो मलकिन, बा कुछ? का हो भौजी, अरे का बा? हाँ, टीना उना होई दे भैया। ए माता जी, ए कबाड़ी वाला, ए पुरान दुरान जवन होई कुछ, असला तसला, बल्टी, लोटा, प्लास्टिक। ए कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, शीशी, बोतल, जवन कुछ होई भैया। ए कबाड़ी वाला, ए हाँ भैया, कबाड़ी वाला। अरे भैया, का करी हो? कैसन होई ठेलिया? तो आज डेयरी की दुकान रही। दुकान भैया बंद होइ गई, जुड़ई पूरा में श्याम डेयरी की दुकान खोले रहे। हाँ। अब दुकान भैया जेकर कमरा रहा पंडित के बंद कराई दिहन। अच्छा। तो का करी हम, कहा कुछ धंधा करे के पड़े, तो हमार सबसे बढ़िया धंधा यही कबाड़ी वाला लगा है। हाँ, हाँ, हाँ। असल में हमार दुकान पर रहत रहत आदत खराब होइ गई बा। काहे का आदत भैया? आदत भैया यस कि जब तक हम 100-200 मनई के नाही देखी, 100-50 ठी मेहरारू नाही देखी, अच्छा। हमार खाना ही नाही पचता है। अरे। अब रोड पे रहत रहे भैया, समोसा बनाई के बैठा रही, केहू मेहरारू टिकुली लगाए बा, बिना केहू टिकुली के जात हन, केहू सेनुर वाला बा, केहू बिना सेनुरे के बा, केहू पूरा पहिने बा, केहू आधा पहिने बा, तो ऐसे ही हम देखत रहे। अब 2 साल किहा भैया, हमार आदत होइ गई खराब। बड़ा रंगीन मिजाज देखात है अब भैया। का करी यार भैया, तो हम सोचा कि अब का करी, का करी, का करी, तो सोचा अब काल अंतिम तारीख रहा, बंद कराई दे। हाँ। हम कहा आज पहिला तारीख है, नवा साल में यह कबाड़ी के धंधा करी। और घरे घरे जाबे, 100-50 कमाऊ होए। हाँ। और मेहररुओ देखे के मिली ही। ना यार और मनऊ देखे के मिली ही। तो हे और प्रेसवा के रुपया के दे, हमहिन के दे दे। तो लाई ले भैया, ई 100 रुपया के दे दे भाई। हाँ। एमे 25-50 लगउबा, सही होइ जाए। हाँ भैया, सही तो बा यार। नहीं, नहीं, जाना भैया, हाँ। अब हम सबेरे, अब जान ला 12 बजे वाला बा। हाँ। हम सबेरे गए गंगा नहाई के आवा, ओकरे बाद खाई कोलरा रहे, हमार खनवा ही नहीं पचत रहा। अच्छा। अलर बलर होत, हमार मूड़ पिराए लगा, का करी, का करी। हाँ। तो अब अपने घरे के चार ठी मेहरारू हैं, देखते ही देखत थकी गए दोपहर तक। हाँ। अब जब तक हम बहरे के नहीं देखी 100-50 ठी, तब तक हमार भोजन ही नहीं पचता है। अच्छा, अच्छा। तब अब जान ला कि आपके 20वाँ घर हवै। हाँ। अब जान ला कि 100-150 कामो होइ गवा बा। हाँ। और मेहररुओ देख लिहा, मनऊ देख लिहा, मजे के पच गवा। हाँ। अब 2 घंटा जहाँ काम किहा भैया, टोपी ओपी लगाई के, हाँ। अब भौजी भौजी कही के, अरे अब जान ला कि था कि भैया, अरे काल नवा साल रहा है, बियर सियर के डब्बा पी पी फैके रहन, भौजी हरे गोलियाई के दिहिन सब। हाँ। टीना है, छतरी उतरी के सब जवन बस सब, ई सब ऐसे ही टीना, लोहा, पितरी, जवन बाटे। हाँ। एक नंबर का। यही भैया धंधा का भाव लेत ह? लोहना लेइत 20 रुपया किलो भैया। मोटका पतरका? मोटका पतरका सब एक ही भाव। अब नया है, जनते है, आज पहले दिन है, बोहनी करावा कुछ। अच्छा, और आज तोहरे घरे से बोहनी टीना कैसे लेत ह? टीना अगर जैसे फटा फुटा नहीं पैक बा तो 30 रुपया, हाँ। और अगर टूटा फुटा बा तो ओकर दाम आधा, 25-15 रुपया। और गाड़ी के टायर? गाड़ी के टायर तो यार भैया, अब एकर सब पता लगावे के पड़े, ई जान ला खनवे नहीं ला, 20-25 रुपया दे दी है। नहीं, खनवे नहीं पचत रहा, वही हम कहा पहले धंधा शुरू करी, फिर भाव लेत देत रहा भाई। चलो ठीक, हम लेके आवत है तुरंत। हाँ, लेके आओ। कबाड़ी वाला घरवा ओरी, कबाड़ी वाला जवन कुछ होई भैया, ले आवत जा। अरे भैया, ई तो बढ़िया कबाड़ी है हमार, उठा दे दे। हाँ, पाइप ओइप, पुरान डब्बा, टायर, बोरिया, बरसाती। ला भैया। हाँ। अथी टीना लाई ना? हाँ, टीना भैया, ई तो 8-10 रुपया लगे। अबहीं का 15 रुपया। अरे तो यार, ऊपर नहीं बना यार, ऊपर लगा रहे, कटा रहे, पचका पुचका रहे तो 15, और कट गवा बा तो 10 रुपया भैया। नहीं भैया, अब तू 15 का, हम 15 हिंग मारा लेके आवा है। चला, आज बोहनी है तो 8-10 के दे दे। और ई टायर बा? अब ई टायर देखा, उधारी दा, अब यही बेचाए तो उधारी नहीं, चाहे जवन दा, आज नया साल है, कुछ दा, बोहनी करावा। चलो, 5 रुपया। नहीं, 5 रुपया दा यार। अरे दा यार भैया, चला। जमाना नहीं भैया। चला, ले आओ मालकिन का, ले आओ थे तो हो। 20 रुपया। हाँ, मालकिन कुछ ले आओ थे तो। 20, 15। आओ, ले आओ, का है? 35 रुपया। 35 हो गए, 35। हाँ, दा भैया, दा पैसा दा। हाँ, ए कबाड़ी वाला, ए कबाड़ी वाला, भंगार वाला, कबाड़ी वाला, का हो मलकिन, का बा? ए, लियाई थे, कैसे ले का, का बा? अरे, मजे अरे, पैसा के लेत हई हो, का बा? ई डब्बा, हाँ, डब्बा, ई तोहार, चला, 5 रुपया के होई गए। बस? हाँ, ई आउ 5 के होई गए, 10 होई गए। ई आउ होई गए 5 के 15। बस इतना सस्ता? 15 और 10, 25। 25 रुपया। अरे, तो इतना और का हाल बा? ठीक बा। अरे, तो देखता कि मनई हाँ, होई गवा हो। और कुछ बाटे? टीना उना, तसला उसला, लोहे के तसला उसला, फूटा फटा? नहीं। हाँ, और का हाल बा? ठीक बा। कहाँ हैं तोहरे, कहाँ रहत हिन? अरे, तू आए है सामान बेचे, की सब पूछत? अरे, ऐसा ही है, अब जानत हूँ, अब आज पहला ही है, हम कहा तोहरे कहती आज घूम ले। चला, ठीक है, हाँ। तब पैसा दे दे। हाँ, तो पैसा देत है। हाँ। कहाँ रहत हिन भैया? कहाँ रहत हिन, कहाँ? बम्बई। सोने के सकरी पहिने हऊ हो? अरे, तू ऊ देखे, ई सब मत देख। नाही, ई सब नाही यार, देखत रहे, छुट्टा नाही बाटे तो का करी? 35 रुपया भबई किया तोहार। हाँ। तो रहाई देई, अगले दाई आउब दई देबई। चला, ठीक बा। हाँ? दई दे तो ठीक रहा। नहीं, हम चिन्हे रहा। हाँ। हमार नाम राकेश कबाड़ी बाटे। अच्छा। हाँ, पहले हमारी ही दुकान रही जुड़ईपुरा में, हाँ। श्याम डेयरी। हाँ। तब वो दुकनिया खाली कराई देहन, तब यही धंधा सोचा है, तो यही खोला कबाड़ी वाला। हम कहा मनई गाँव देश में घूमब टहरब, प्रेम व्यवहार बना रहे सबसे। तो फिर कबहूँ मौका मिले दुकान खोलब। चला ठीक करत, लेकिन देखा मत करा, आपन सामान ला, पैसा दे, आगे बढ़ा। नहीं, जैसे मोल काम करत है। प्रेम व्यवहार बना रहे तो फिर वह दुकनिया खोलब तो मनई दे, मारे लगे तब का करबा? नहीं, मारे ना, ऐसन गलती ना करब ना। मान ला हमरे के यहाँ छोड़ देत है। नहीं, ऐसा ही खाली प्रेम व्यवहार। अच्छा। तब चला था फिर, हाँ? हाँ। फिर अगले दाई आउबा। चला ठीक। ठीक, ठीक। गाड़ी वाला, हाँ भैया, हाँ भैया। हाँ, यो भाई, यो देखा। का? ई देखा, बढ़िया स्टील का भाई। हाँ, स्टील नहीं बिचाते यार। अरे भैया, देखा, मेहरारू चुरा के लई आवा, एक द जौन दे तो संझा के जुगाड़ करे, एक बार नवा साल आए। समझा? अरे यार, समझो, कुछ जुगाड़ करे के बाटे। देखो, 50 रुपया मिले। नहीं, 50 जिन, 70 रुपया तो ऐसे लग जात है यार भैया, समझा करा। अरे यार, 70 के ना होई पाए। अच्छा, चलो, तो 60 रुपया देत है, धर। नहीं, 70 से कम नहीं, 60 रुपया दा, 10 रुपया केहू के मिलाई लिया। नहीं, नहीं। अरे यार, अरे, 10 रुपया चखने में लग जाता, 10। चखना में हुआ देखे थे, आधा आधा कइ लेथे। नहीं, नहीं। चला, ठीक बा, तब भला ला आपन, और देखा, और कुछ होए तब आपन, हाँ? ला, चोराई के लइ ले। चल। यार भैया, अरे, चला, फिर आओ यार। अब भाई, जाना तो थोड़ा सपोर्ट करा यार। एक्को क्वार्टर के दाम नहीं दिया। सपोर्ट करा, अब भाई, शुरू किया है, ओकरे बाद जब अगर हमें और फायदा हो, तो यार, पब्लिको को फायदा दे भाई। यार, जा, अच्छा, निकल, निकल। चला, ठीक। जय राम भैया, जय राम। भैया, भैया, जा। जय राम। जय राम। कबाड़ी वाला, ए, कबाड़ी वाला। ए, कबाड़ी वाला। का हो मलकिन? का हो मलकिन? का बा? कुछ बा? ए, कबाड़ी वाला, का हो भौजी, कुछ बा? कबाड़ में है डब्बा उब्बा फुटा फुटा होई, दई दे। कबाड़ी वाला, अरे बटुइया जिन दहो, घरे बिगड़ी जाबू तो हाउ हमहू। हाँ, चला अच्छा आवत है। कबाड़ी वाला। करी काकी, दुकान हमार बंद होइ गई, अब यह दुकान खोला कबाड़ी वाला। का करी ही जुड़ई पुरवा में तोहरे दुकान खोले रहे। कमरवई जवन बाटे खाली कराइ लिहे। तो कुछ होई द कबाड़ वाला, द। अरे बोरिया, लोटा, टाठी, प्लास्टिक, जवन भी होई सब। ले। चला। और का हाल बा? और भैया हरन के का हाल बा? भैया फोन ओन करत हिन? नहीं। नौका साल आज रहा, फोन करे होई ही। हाँ। तोहा फोन नहीं? तू एक काम करा, आपन नंबर दा, हम तोहा फोन किहा करब। हाँ? हम अब फोन बतलात बतलात बहिर होइ गए। ना, नहीं, फोन दे। नहीं काकी, आशीर्वाद दे, हमार दुकान ही चले। तो नंबरवा दे, हम फोन किहा करब तोहर ना। नंबर ही नहीं तो कहाँ दे? नंबर ही नहीं बा। अच्छा, आशीर्वाद दे, हमार दुकान चले, तोहर की मोबाइल दे पाई। भैया, खूब चले रात। हाँ, आशीर्वाद दे, हम आशीर्वाद दे, हमार दुकान ही चले खूब, हम तोहर मोबाइल लेके दे पाई। हाँ, चला थई, चला। सब जने के भैया कबाड़ी वाला। हाँ काकी, इतनी बड़ी दे पाई। काकी तोहर आशीर्वाद दे, हमार दुकान चलाए। हाँ, हाँ, हाँ। ये हमार कबाड़ी के धंधा चलाए। हाँ? चले, चला, ठीक बा, चला, ठीक बा, चला। कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, नहीं, अब कुछ होए त हमा दिहुआ। चला त जवन होए फुटा फटा हमा दिहुआ। चला थई पा लागी। ए कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, ए कबाड़ी वाला, ए कबाड़ी वाला, काकी पा लागी। यह का करी, हमार दुकान बंद होइ गई, तो हम सोचा कि अब जवन बाटे कसत करी, कसत करी। अरे अब का करी, असल में हम वही दुकनिया पर रहत रहे ना, तो मजे के भौजी हरे जाए तो देखत रहे सबके। अँखिया के हमरे आदत होइ गई बा खराब, अब बिना देखे हमार खनवई नहीं पचत रहा। तो हम कहा का करी, का करी, का करी, तो हमरे समझ में आई भौजी हरे वही दुआरे मिली ही, यार नौका साल है। तो हम कहा बस वही एक ठेलिया लिहा भाड़े पे, हम कहा बस चलबई करी, भौजी हरन से नौका साल होइ जाए। हाँ मिला, सबसे हाल चाल लिहा। एक ही बड़की भौजी कहा हमार भैया फोन ही नहीं केहन तोहार। हम कहा बस हमार नंबर दा, हम तोहार फोन करबाई। तो कहा मोबाइल ही नहीं बा, आशीर्वाद लिहा। हम कहा हमार कबाड़ के धंधा सही हो तो हम मोबाइल देबाई। हाँ, इतना बढ़िया धंधा। तब काकी का करी अभी है, आखिर अब वो दुकान बंद होइ गई, का करी? ए भंगार वाले, तब काकी जात है, कुछ बा कबाड़ में? ए कबाड़ी वाला, ए कबाड़ी वाला, ए कबाड़ी वाला।